का बात है? हम कहा थे, ओका बहावते कहाँ है? का लड़ाइया करता है तू, ए? तू हाथ कैसे अरे लगा यार, रहा है? ए, ए, यार, नहीं यार, ए, झगड़ा ना करा यार। अरे, यार, का बा? का हुआ? का माई? का भाई ये? कहाँ गए प्रताप? होइहैं का तो काम करत होइहैं अपन। काहे का? उहे दुर्गा पूजवा के साफ सफाई सब लगा रहे। अरे केतना दिन बाद बस सफाई अपने घरे टहल ना है ना। अरे। तू फालतू वहाँ जा करे। अरे कई दिन बचे है अबे। कई दिन केतना साफ करे के बा? अरे पूरा साफ करावे के है। कहाँ पूरा गए? साफ करे के, कोनो बगीचा साफ करे के बा। कहाँ गए? का करबे? वो अपन टहल करता हम। अबे हमरे के जाए वो है ना। केशव भैया? कहा? अरे यही यहाँ यार, हुआँ साफ सफाई करावे के है यार, सब लगा है लौटे। के के गा है? अरे सब वहाँ पंजे, अरे सब वहाँ हुआँ। बदलवो हम बाबू हमरे को कहती तरह ना गो। बाबू का माई रही, माई यार बिगड़ गई यार। अब हम घरे आवा ना का करब, बोलावा यार। अब भाई बाबू हमरे देखिए बमक, चला हम आवत ही। हाँ, बस। आई राम, का होता है? का करती है? का करी, बैठी तो रही। कहाँ रहे? हम चला गए रहे डंगरी। का करे? रामफल के साथे। तोहका कुल फलइ मिलत रहत है। का करी, अब केहू कह दिए कि हियाँ चला, हुआँ चला, का करी, हमार ये काम है ससुर। और का करी? और का करबे तू? कतहुँ हुआँ गा रहे, कतहुँ हुआँ गा रहे, घरे का न खेती के काम होए, न गोरू के काम होए, जहाँ देखा तहाँ उड़ा रही है। 25 जने तोहका पछुआए रहत। अरे माई, तनिक जान पहचान बा, मनई कहत हन, "भैया चला चलबे, त ये कमो हमार हो जाए," यही के मारा केका नहकार देई हम। तो जिन नहकार दे, सब गोरू बछरू निकाल दे, खेत बाड़ी छोड़ दे, जा, दिन भर घूमा, पेट भरे तोहार। कहाँ गए प्रताप? का जानी होइहैं कतौ आए रहा हरकेशवा। ऊ का करे आ रहा? चला साफ करा, दुर्गा माई जहाँ बैठी हैं। हाँ। हाँ। अब इनके सब चालू है क्या नाटक? 15 दिन, 20 दिन अब रोज बोलइहैं। रोज बोलइहैं। हम तो डांटे हैं, चला गए हैं, अब उनके लगा गा होइहैं, का के हैं, का ना के हैं। कथो है, है। हाँ। कहाँ? कतौ ना है, हम तनी गावत है। कहाँ? गाँव ना। वो जो हाँ, हरकेश आए रहे हैं, गए हैं, वहीं उड़ा हाँ। अबे कई दिन बाद दुर्गा पूजा, अबहिने का, ओका जौन 2 दिन साफ सफाई करे में लागे। अरे, औरो काम है, बाँस वाँस लावे के। लखी लखा हो, जान रहा ग्रुप में जब 10 जने हैं, उनमें सबके इकट्ठा भए, कौनो चीज ना हो ना। जा, जा, माता भवानी चीज या। माता भवानी चीज या, जाए वहीं जूनी पानी बरसत रहे, जूनी गोरू वैसे पर आहा, कोयर पाती होए, कुछ की ना होए। जा जल्दी, 1 घंटा में चला आया लेकिन। चला ठीक है। हाँ, भेज दिन क्या बच्चा? बता देता ही। जा, जा भाई। ए? हाँ। अइहे तो तू देख ले है। जा, जा, हम चलता ही गोरू, गोरू कह दे, एक आध घंटा हूँ कराई दिया। जाए करें जे 1 घंटा में चला आवे तब तब। ऐसे हमको बहाना बताए कि प्रताप मिसर जात ही नहीं, हाली लौटते नहीं। अरे तो हम कनबोल लालो कह देबी हो, जान लियो। यही के भरोसे तो तू रहत है, सगिया लड़के रोज मारे कि मोहे से डांट जात है। अरे कुछ न करिए, परेशान ना हो, समझू, जाते हैं हम कर दे, तू आराम कर। जा। कहो अबे आइन ना वो सब प्रताप हरन। काम चोर हैं का वही हैं। आज यहाँ तो आज बताई इनका। इतनी देर होई गई। आज यहाँ बस होए। कह देइहैं चला चला बस। हाँ। अइहैं ना। का हो? का हो भाई, आवत है, इतनी देर होई गई। चला जाई। अब भाई का है, चलो जाबे हुआँ। तो काहे इस तरह बोलता है यार? लोकार के जौन अटे, अउबे न कर आए, आए कि ना आए? अबहीं की आवत है। अरे तो यार, हमरे घरे आदमी यहाँ, बाबू गार्जियन यहाँ, पूछ ले तब आओ कि तोहरी सब खान केहू हइये ना, यहाँ ही जुटा है, बताओ। नाही, तोहरन सब बाटे, हमरे केहू हइये ना, बतावत है। कितना साफ होई यार, गरमात है इतना। गरमात का वही? कल का कहे रहा सबके सामने? सबसे पहले पहुँचा वो। काम है, गोरू भैंस मनई यहाँ घर हो हमरे। जब टाइम ये बतावा रहता तो काहे ना अरे यार, इनके घर सबके हुआ है यार, बतावा कहाँ है? का हुआ यार, तारीख तक पड़ी है, कितने बजे हो? चला, आज हाथ काम करावा, ठीक है, ढेर की गजा जिन। दे फरुआ इनका दे। कहाँ गए हरकेश? तोहन के बोलावत गए नहीं। आधा घंटा होइ गया निकरे हमरे खियाँ से। तो इतनी देर से गा, तोहन के बोला, कहीं जाती बोला के लेके आई तो उनका। इस तरह यार मजा वजा है ना, ठीक है। बर्तन साफ तो शुरू होइ गया, अबहिने आए नहीं। ये रहत है, हैं? 10 दिन का काम रहत है। हाँ। बाहर गया हो? हाँ, ये तू। साफ तो कई टाइम के दिल हो यार। तू ये चाहता है कि उनका हम चला जाई, सब साफ कर ले लड़के, हैं? अरे यार, उन्हें सुतारे मिल गए, 10 मिनट बतला लगा, ये पहुँच गए कहाँ? सुतारे ना है, तू काम करा तो काम तो करा ना, ठीक है, अपन नाम कटाइ लिया। अरे यार, हम ऐसे जौन कहा था यार, भैया, अबे हमहू रहे, अबहीं चला काम गए। हम दू जने करता ही, ठीक है, सब ज्यादा। चलो, ओकर जौन कुरिया दे, पहले ओकर बहावा। फरुआ, फिर यार, फरुआ ले हा। केसी कहा था? तो उसे कहा थे, ओकर, कह सकता यहाँ गर्दा ओका? के? तू। इतना छोलिस के? हमें तो छोले। ये आवा। के कौनो छोले? एहसान ना कह दे, हमरे घर के काम ना कह दे यार, ठीक है? इतना लेट आया तू। लेट आया, यही बतावा था। ए, एक हम भाई का बा? यार। एक भाई। तू? हम दोनों बहारत हैं। हमहू ओका बटोरे हुआ सिंह तक एक पूरा। कुरिया दे या छोल के जो न के फेंके का। जाओ का लइया, फेंका, जा। लइया, नेता ज्यादा ना बना, जा, लइया। नेता बना, उन्हें ना, सब क्यों करा, ठीक है? जाबे कि ना है वो मुन्ना? ठेला कैसे यार? ना, का करबे? हैं? वाह। क्या हवा, हैं? का बात हम कहा थे, ओका बहावते का है, का लड़ाइया करता है तू, ए? तू हाथ कैसे अरे यार, ए, ए, यार, नहीं यार, ए, झगड़ा ना करा यार। अरे यार, का बा? का हुआ? हाथ कैसे लगा? अरे यार, तू सबे साफ सफाई करा यार, झगड़ा लड़ाई करता है यार। ए, हाथ छोड़ा पहले, हाथ छोड़ा यार। यार, तू बड़ा लड़ंकू है यार। हियाँ रहिए, हम ना आउब, ठीक है? दिखाए न पड़ेगा, हाथ गोड़ हम तोड़ डालब। हम कहते कहिए तोड़ देबे, सब केहू यार यही बाटे, ठीक है? तुम सब केहू करा, हाँ? काहे कि एक दूसरे के कहा तहा। लड़ाई तू ही करता है ना, जब कहन बहा दे, कहन ना बहाया। बहाए लें का, के कहबे सब अपने अपने काम बैठत रहे ना। ओनहु ना बैठा, कामे करता, तो उसी ज्यादा काम करता, ठीक है? सवेरे से आया है, बताओ ता तू कानून ढेर के। अरे, जेकरे जब समय रहे तब आया, कौनो लिखा पढ़ी ना है भा, ठीक है? यह करता तो ऐसा तू करबा जिनकर कमुआ यार तू। ना आउब यार, हाँ। जब हमरे रहे दिक्कत होती है। अरे यार भैया, झगड़ा ना करा, का तनिक बहावे चला गए यार, तुसे मार कर ले है यार, आपस अच्छे में यहाँ कुछ बोलता ना है, तू सब नेता भा। नेता फिर हम नेता बा ही। भा ना। अरे यार भैया, सब केहू मिलजुल के करा यार, ये एक आदमी के ना है, सब के यार जानता है, सब केहू साथे यार मिलजुल के करा यार, तू सब अध्यक्ष झगड़ा है बेचारू, कुछ बोलता ना है, तू सब मतलब चढ़ा चला जाता है। हमसे पागल है जो सवेरे से ये करता ही ना, तुरंते उते मान तू झगड़ा लड़ाई करे लगा यार, काज कौन आदमी है? हमरे झगड़ा लड़ाई करे से अगर दिक्कत होती है भैया, हो हाथ जोड़ता ही हम ना रह पाउब रहा तू। अरे यार, ऐसे ना करा यार, यार फिर हुए बात, चला हुआ चली काम यार, करी। किसका आदमी है अरे वो 4 दिन में सब सही हो जाए, यहीं आवा चली। अम्मी, हमको प्रताप मारे नहीं आज। काहे का? मैं दुर्गा पूजा ला साफ करत रहे हैं। हाँ। तो हम कही कि घस के बाहर दे, वह अटम को मारे लागे। चलो देखी बताई, प्रताप बहुत मारे वाला भरा हथिन। चल देखी बताई उनका। हाँ, कहाँ बाटेन प्रताप? बड़ा, रहन है। बड़ा प्रताप लखू चंद बना है साइड पर। देखी आओ। हम बोला गया था, कहाँ आओ, ए? चलो पहले प्रताप को देखी कहाँ बाटेन। या नहु सब रहन है। हर के? हियाँ आवा। का भा? काहे बिना हमरे इनका मारे न संजय का? अरे हम तो घास बहावे चला गए तनिक का उहे, ओकरे बाद ऐसे मारपीट कैले हैं आपस में, का बताइए, हे रहे हैं। Oh no! बतावा। मनोज काहे बिना मारे नहीं? अरे उहे घास छीले रहन, कहन फेंक दे। तो ओकरे बाद छोड़ा ना पाए, प्रताप बड़ा अपने घर के लखू चंद भा है। तो छोड़ा, छोड़ा, देखत गया, मार देहन अंगुरी में, देखत चोटो लाग गए तो है। का मारे, मारे, लेकिन हमरे बेटवा का हाथ ना लगा सकते हैं केहू। का हम मारे ही का, हमका टिटात गया है। चलो उनके घरे, उनके बाबू से बताई। चलो। भाग गए। भाग गए घरे? और का? उनका भेज दीन गया, कहन चला गए तब हुआ। चलो उनके घरे जाते ही ना, तो कभी चक्कर में, हाँ। चल। यार, ये यार, तनी तनी बात में यार। अरे यार, हमार तोहार गलती थोड़ी है, इतना लेट अउबो भइन, ओकरे बाद देखा था, तनिक घासे बहावे के रहा नहीं, लेकिन अब का बताई। अरे जा दे, वैसे दोनों जने हैं यार, का समझावे इनका दो जने के हैं। ये सब राजा हरिश्चंद्र बने चाहत हैं अब सब। बतावा, यहीं पवादा चाची जात नहीं, आप झगड़ा करे यार, ये अच्छी बात यह है यार। अब तनी तनी बात देख लो, और हम लग जाती हैं। जा दे, चला, ये इतना साफ पहले ही सब लगा है। चला। जाए जा। चलो देखी बताई प्रताप, उनके बाबू से बताओ। कहाँ गए प्रताप? इस ऊपर काट बैठी है तू, हमरे बेटवा को मारे ने। Oh no! का करबू? का करबू पहले? काहे केतना आया? काहे के आया? काहे बिना मारे ने हमरे बेटवा को? तोहार बेटवा पागल है, बिना मारिन के मारे है। हुआ साफ करे के नहीं है। सब पौरा काटत है, इनके भतार के कमाही है काटत है। हमरे भतार के ना होय कमाई, तोहरे भतार के आ, तोहरे बेटवा के आ। कैसे कहबू तू? हम कहा तू बोलावत या कि नहीं? ना। करबो का? बहुत तोहार नाती भवा। हमार नाती नाने का, तोहार बेटवा। का बा, का बा? काहे बने मारे संजय का? पहले उ करेन है। बड़ा तू लक्खू चंदू अपने घरे के रहवा कर, समझिए कि नहीं? तो हइये ही, का कहबू तब? तू हमरे बेटवा का हाथ ना लगा सकते हो। हाँ, लइके आए हाँ। तो का? हम ना लगा सकी ते लगा सकत है। पहले तू ही नन्नबाजी करे हा, पीछे गया साफ करे, ओकर बाद कानून करता है उल्टा। आ रहू देखा है, जौन बता दे उहे माना। नहीं बता, बता तू। चार मनई और रहन, पूछ ले। हाँ, अब कहाँ चार मनई जे रहने? कहाँ गए तोरे बाबू, हम कुछ नहीं तो का। अरे के? हाँ भैया। आवा न हो, चली जाए यार, देखा जाए यार, का होता है यार, जौन वहाँ लेके गए हैं। आवा उनके घर चला जाए यार। चला देख ले, नहीं बगुआल कह दे, उगा दुर्गा पूजा से बात किया यार भैया, चार दिन वो सब इकट्ठा रही हैं, हम जानते ही फिर। चला, आवा चलिए उनके घरे। आवत ही हो, तू सबे छोलत रहा, हम आ गए 2 मिनट में। का करबू बाबू, कहाँ बाबू को निसार देबू का? का माई? चुप रहा। ए माई। तू बहुत टिलो टिलो करत हो। अरे, अच्छा, हम सुना टिला टिला, तई कायदे से बोलू, समझ के बोलू, बता दे तई। चिल्लाया जिन हमका। नहीं तो का करबू? अंगुरी नीचे का एक बात करा। ए दुआरे आए के जौन हमरे आए पकड़ के बोलती वहाँ अबे। बेटवा का करे मार के आई, हमरे बेटवा को पूछा था दोषी हम। का कि तोहार बेटवा कुछ गलती कहे होए कि ना कहे होए? कुछ गलती ना करी से। इनका कहे हम कहीं बाहर दे, जौन सब काहे कहा? काहे का करे, उमा करे, शकल दिखावा करे, हाँ? करत रहे, बैठत रहे ना। का उहे फरकुआ लेके करत रहे और का करत रहे? कुछ ना कर। ओसी तोहसी का मतलब, के है एके अध्यक्ष, के है कमेटी के? केस, हाँ। बुलावा हरकेश के जहाँ होई। आवत होइहैं नहु का भाई। ओ रहे न झगड़ा भय तो? सब रहन, मनोज रहन, हरकेश रहन, सब रहन। और केहू ना मारे से बहुत मारे वाला भय। अरे हमू सुना, तो ई जहाँ दुर्गा पूजा के बात किया ना, देखा वहीं तक रखा, हमरे घरे तू के होत हुआ आवे वाली? काहे बिना मारे हम पूछत हई? और हमरे माई का कहत या, का कही माई है? कहीं सुपरवा काटत बैठी यहाँ। ये खरीद के दे। ये खरीद के ओ चाचा। वही खरीद के दे, खाओ। ओ चाचा। रुक जा एक मिनट, अब बोलू ना तो कायदे से बोला कि हूँ, एक जान ली हूँ। नहीं, का करबे तू माई? करे वाली बात जिन की हूँ, करे वाली बात जिन की हूँ, का बता देत है। नहीं, कह के दिखा दे, जो कह पावे तो कुछ कह लेबे। बड़ी खराब मेहरारू तू बड़ी नीक यहाँ बोला जी। हाँ। चाचा, का भाई होता है, तू सब चली जा। हाँ, बैठा, हमरे दिन दही ना जमाई बे। ऐसे, ऐसे अपनी करतिया। हथवा धर के आई सीधे चली जाओ। अच्छा, माई चुप रह। रुक जा पहले। बाप लिहाज कर भाई, बदनामी बताई तो का। अरे, इतनी बात लिहाज, बुढ़ापा के लिहाज कर दिया। अब भाई, हम जौन मेहरारू के नाते बोलत ना, ना तो भाई, जान लेउ फिर, आन के ताने होए। का करबे तू हमार तू? बाबू, जैसे अपना हमका समझत यहाँ, आवाज टाइट या ही बिना उतने ना ही, अब अम्बाइन रहत है। तो हाँ, तोहरे डर के मारा ना। हमरे ना, तोहरे डर के मारा। जब उनका छुट्टी लगे, आएंगे नहीं, ना आएंगे। तेहमू हियाँ के मेहर गुलम्मा ना आए ना, कि डांट देबू त मनसेधू, हम ओमन के मनसेधू ना वाली। हम कुछ ना जानी, हमरे बेटवा के मार ना सकत बस। हम हल्के हम ना ले हमरे बाबू, ठीक है? समझ गए कि नहीं? हाँ। पहले बात सुना, आया, ये अध्यक्ष हैं। यही है ना अध्यक्ष ये साहब? बेचारे कुछ ना का जरूर का। का बात है, तू हमका सही से बतावा। अरे, ये सबे छोड़त रहन, वही आए बोलाओ भी नहीं, लग गए इनका, तो इनसे हम लग गए तनिक बाहर। हियाँ वाली बात छोड़ा यार, हुआँ काहे बिना इनसे झगड़ा भय है? अरे, हम चाचा, हम बताओ, हम बाहर चला गए या नहीं रहे, नहीं बटेंगे। बात का बा, हम बतावत है। हाँ, बतावा। हम बहारत रहे, हाँ। ये छोलत रहे हैं। हाँ। ये छोल के जौन है, इतना बड़ा कुरुआ कह देहन। हाँ। तो ये कहन जौन अटे, एका जौन छोले है, एका लगिया फेंक दे। इहे इतनी बात किया टे। काहे कहन हम फेंकी इतना? हमका तो के होता कहा वाला? रुक जा एक मिनट। हाँ। अगर वो छोले रहन तो एहू बहा सकत रहन, ओका छोल के इकट्ठा करन तो ओहू बहा सकत रहन है। नहीं, झगड़वा कैसे करते हैं ना? नहीं, ये छोलबे करे, ये बहावो करे, कुछ ना करे। कमवा करते हैं, चल के तो आए हमारे लगा। हुकुम डोलावे। हम कहत हई, वो छोले रहन तो अपन बहौते। ये काहे हुकुमदारी हमरे नाती के कहेन? हम कहत हई, हुआं ना जाते तो ना कहते। के ना जाता है? के ना जाता है? ना जाता। काहे के ना जाब? तो गा हाथ हुआं करा चल के। करत रहे, बैठा ना रहे, पूछ ले, करत रहे कि ना? करत रहे। ए, चल के आन, हमका तू के होता हम ही मारे आए हैं, माई से कहे कि कहाँ गवत, कहे कि जौन टे हम कहे जाए दे, जौन टे जात रहेन, तबे हम इनका कहे, अच्छा जात, हाँ जाए दे, देवी भवानी की चीज आ, तनी बेर 2 घंटा काम कर दिए, तो हुआं मारपीट करबे हो, आ तू अबू हियां मेरे दुआरे ओरहन लइके। नहीं, ओरहन लइके ना आओ। चाचा। चाचा। देखा, एक बात सुन ले, तोका बता देते हैं, तो कमेटी का अध्यक्ष तू आया, तू अपने हिसाब से सबका डील करा, करा ना। अरे, वो अब हो गवा। एके मतलब है, तो है तो सुनबे नहीं करते। सुने का, ये तो आज जैसे बहावे गए, वैसे मार कर लेना वापस में। तो अब सोचा। देखा चाचा, तई तई बाती में न टटाइए, न टटाइए, सब होइए, लेकिन ये सब चाही ना। ये सब जो मिल बांट बतावा ना यार, हम तो शुरू ना करे, आइन कहा, हम कहे के होत हैं, एक कह सकत हैं अध्यक्ष हैं। ये ज्यादा अपने को बताओ। हमसे ज्यादा चंदा ना देते, बराबर तू देते, समझ गए कि नहीं? तू कितना दे देती है? रुक जा, कितना देत हो तू? 5000 दे देती है, 10,000 दे देती है। 20,000 दे देते का? जेकरे जितना रहे उतना दे, घर दुआर बेच के दे। बतावत है, तोहरे बहुत उलुम टूटा है, बहुत। तोहरे टूटा है। हाँ, चली यहाँ तू। अरे, एकरे मुँह जिन लागत जा, हम एका जाए ना देत रही। जान गया? इनके मुँहे हम कबो ना लागित। बहुत दाएँ कोशिश किहे आए मोह लगावे बरे, कबो ना मोहे लागे। हाँ, तन तू बहुत नीक जा तू, अब तू हमरे दुआर चली जा, बस ये तोरे दुआरे में रहे ना आए, जा तो हाँ, ये, चल। तू का रहबू, तोहार मुँह ना, ना रहे। तोहार मुँह बहुत नीक जा चली। हे, अंगुरी जिन दिखाए रे, अंगुरी जिन दिखाए कहा था। अब हमका अंगुरी देखावा था। चला, जाए दे। अरे, रहा दे। रहा दे, हे माई, लड़कियाँ, लड़कियाँ हैं, झगड़ा होए कि का? देखा, एक बात तोका बता दी, सुन ले, का दे। हाँ। एहमा जौन तू चाहा, उ होए। अध्यक्ष तू है, तो तू बतावा ना यार, का का करे, क्या है के का? अरे, बताए तो आपसे तू खुदै मिंजू है यार, तू बेकार है एकदम। का करी, मगर गदेला हन, जा, जा। गदेला हन, ठीक है, लेकिन तोहका तनी टाइट होई चाहिए, समझा? तो कौनो चीज चलत है। ये जो गदेला हन, तू ही समझ लेती, हमरे दुआरे ओरहन लइके तो वहाँ सही है माई, जा, जा। वही समझ लेती, गदेला रहा तो। अरे माई, छोड़ा जाए दे। आया यार भैया, तू कराए धरा है यार। बहुत झरझराही मेहरारू है, काम खूब जानी थे, का जान ले। जानते हैं। और जौने दिन हमरे अंटी में आई ना, तो हम भी डराब ना कि मेहरारू है का वहीं। अरे मेहरारू बता देता ही। मेहरारू मोहे का लागा जाए, रहा जाए, थोड़ा झंझट। मोहे तो हमका कब से लगावा चाहती हैं, हम खुदे ना लागत ही। चला ठीक है चाचा, हम ये आओ तुम काम में लगा। जा। आया है भैया। जा वहीं जाइए। चला जा, ज्यादा बोले ना तो कौनो दिन हाँ ही चीज है। ए, आ, यहाँ, यहाँ। इतनी भी धूजा लइके नहीं हमरे दुआरे ओरहन आवे, जब मारा तो गच के मारा। जा, जा माई, चला, जा, जा, शांति रहा, रखा, रखा।